माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। बस गीत यही से गाइत है, बस गीत यही से गाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। राम राम भइया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताईं एक ठी नई अवधी कविता लेके आई, जौने कविता के शीर्षक है गाँवन के हाल सुनाइत है। ई कविता श्रवण कुमार सायक जी के है। आप सब कविता सुना जाए। गाँवन के हाल सुनाइत है, आँखिन देखा बतलाइत है। गाँवन के हाल सुनाइत है, आँखिन देखा बतलाइत है। काका दादा मा बात होए, काका दादा मा बात होए, हर घर मा पानी पाइत है, हर घर मा पानी पाइत है। घिउ दूध रोज बासी रोटी, घिउ दूध रोज बासी रोटी, हाथे के पनियाई रोटी, हाथे के पनियाई रोटी। तरकारी मिलत रही ताजी, तरकारी मिलत रही ताजी, फुसलाए खवाए रही आजी, फुसलाए खवाए रही आजी। हम झूठ नाय बतलाइत है, हम झूठ नाय बतलाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। टोला टोला तब नींव रहा, दातून के खातिर नींव रहा। टोला टोला तब नींव रहा, दातून के खातिर नींव रहा। माटी के घर मा नेह रहा, माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। माटी के घर मा नेह रहा, सबके प्रति सबका स्नेह रहा। बस गीत यही से गाइत है, बस गीत यही से गाइत है, गाँवन के हाल सुनाइत है, गाँवन के हाल सुनाइत है। और आगे सुना जाए। द्वारे के शोभा बने रहे, द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती तब बधे रहे। द्वारे के शोभा बने रहे, हीरा मोती तब बधे रहे। वह गाँव हमें प्यारा लागे, वह गाँव हमें प्यारा लागे, एक दूसरे के सहारा लागे। वह गाँव हमें प्यारा लागे, एक दूसरे के सहारा लागे। बस गीत यही से गाइत है, हम गाँव का हाल सुनाइत है। बस गीत यही से गाइत है, हम गाँव के हाल सुनाइत है। धन्यवाद आप सबका ई कविता सुने के ताईं। अगर ई कविता आप सबका अच्छी लाग हो तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट करब ना भूला जाए और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए।